बम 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 बुम्बारा। बाबा का जो करेगा दर्शन, उसकी मेहरारू फूल के हो जाएगी गुब्बारा। बम बम बुम्बारा। रुको जरा। अरे बाबा जी, इसका मतलब अपने मेहरारू का आशीर्वाद दिया था, इसलिए गुब्बारा हो गई। अरे चुप रहा सारे, अपने मेहरारू का ज्यादा आशीर्वाद देवा जात है। तू सारे हमारा चेला है, मारब सारे फाट जाबे अगर बीच में बोला। जब तुका सारे बोले कि तब बोले सारे। अरे बाबा, एक बात पूछी यार। हाँ, हाँ चेला, बिल्कुल पूछो। अच्छा, सब आदमी देखी थी कि कादी बच्चा हुआ है, 9 दिन, 9 महीना लग जात है। हाँ। लेकिन तू तो अपने मेहरारू का एक दिन में गुब्बारा फुलाए था। ए बच्चा, मैं बड़ा मेहनती हूँ, रातों दिन मेहनत करता हूँ, एक सेकंड भी फ्री नहीं बैठता हूँ। 1 महीना नहीं, 9 सेकंड में काम करी थी बा बेटा, 9 सेकंड में। बम बम बुम्बारा। बच्चा, तुम बहुत सीख रहे हो आजकल। ओ बाबा। हाँ चेला। जितनी मेहररुआ नाम है, हाँ चेला। सबका आशीर्वाद देहा कि एक महीने में फूल के हो जाए गुब्बारा। बम बम बुम्बारा। चेला, ऐसा ही होगा, ऐसा आशीर्वाद दूंगा कि महीनों नहीं लगेगा, खिलावे लगी हैं बेटवा, खिलावे लगी हैं। ई का बा? अरे वही, अरे जब गुब्बारा फूल के होइहैं तो कुछ निकरबो तो करी। का निकरत है? चुप रहा सारे बकचोदर, तुका कुछ नहीं आवा सारे। मैं बांटो सारे, ये बक दिया तुका सारे, छोड़ दे सारे, चुप रहा, कस्टमर आवक समय होता है। बम बम बुम्बारा, जो बाबा बुम्बारा का दर्शन करेगा, उसके घर में होगा भंडारा। उसके घर में अरे महाराज। हाँ भैया, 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 कल्याण हो, महाराज। कल्याण होए वाला, कल्याण होए वाला। बाबा। हाँ बच्चा। अरे बाबा। अरे। बाबा। चुप साले का, बाबा के पगलवा देत है। अरे हे बाबा। अरे बच्चा, कुछ बोलबे कि हमका पगलवाए के मन बे? अरे हे बाबा, गंगा माई के लगे से आई, बहुत दूर से, तोरे काम है तुसे। अरे बेटवा, तू आए गया हमरे दर्शन, बाबा भंडारा किया तू आया, तुहार अरे बाबा। हाँ बेटा। अरे हमारे पगलवा दी सबका। का भा रे? ई जाई फेरा बाबा बाबा बोलत है, तू बोलत नहीं ना एको फेरा। ए बाबा, चुप। ए बाबा, ना मारा चेलवा का। रुक जा भैया, तोका साले समझा दे सारे, जौन है कस्टमर आ जाए ना, हाँ। तो तू सारे जब ग्राहक आ जाए, तू सारे बोला ना करा जाने, तो काम खराब करे, भाग देंगे सारे। 1-1 लाख रुपया सारे तो दारब, 1 लाख रुपया, एक बोकरा, 1 लीटर दारू। चुप रहा सारे। एका कहाँ रखबे? सारे तोहरे मेहरारू का गहना बनवाओ, तोहरे अपनी जो पतोहुआ लाओ ना, चेलइनिया के, ओहो का देख आ सारे। चुप सारे, बोले अरे ना। हाँ बालक। बताओ, चला गए रहा का यार, घंटा हो गया इंतजार करत। अंडा देत रहे अबे तक। अरे यार बाबा, ये गलत बात ना बतावा, हम बहुत परेशान हैं, बहुत दूरी से आए हैं। अरे तू देखत रही ना, बाबा भंडारा जौन है, पूरा जौन है कुटिया सजाए के बैठा है। ये तोहार चेलवा बहुत डांटत रहा बाबा। चेलवा जौन है थोड़ा सा अंडहा है सार, अंडहा है। अच्छा, अच्छा, हाँ, अच्छा। हाँ, हाँ। बाबा, काम से आए हैं। बताओ बालक, का समस्या है, बतावा यार। अरे बाबा, लड़का वड़का होइहैं मेहररुआ के कि नहीं? बिल्कुल होइहैं, रातों दिन चपका रहा, जरूर होई। अरे बाबा। हाँ। ए बाबा। अरे सुनात है अखियाँ में, हमरे कनवा में लान नहीं चापा। बाबा। ए बाबा। हाँ बोल बच्चा, क्या दिक्कत है? अरे हम बहुत दूर से आए बाबा, बहुत तुम्हारा नाम सुना है, मेहरारू के लड़का नहीं होते यार। अरे हमरे रहते हुए लड़का ना पैदा होए, हम अपने बाप के पैदा नहीं। अरे यार बाबा। हाँ। बहुत भारत में घूमा, काशी घूमा, वृंदावन घूमा, मथुरा घूमा, हाँ। और चतुर्गढ़, पत्थरगढ़ घूमा। अरे पत्थरगढ़ तक घूम आए का बच्चा? अरे लेकिन लड़का नहीं होते बाबा। अरे तू आ, तुम हम इंजनगढ़ के दर्शन कराओ, इंजनगढ़ के दर्शन कराओ। हाँ बाबा, लड़कवा होइहैं? बिल्कुल होई। तब तो ठीक है बाबा। तुका साले आशीर्वाद दे दिया, हजारों लड़का पार हो जाइए। अरे बाप रे बाप। तो कैसे खौगे बैठा है? अरे चेला सब तुम्हारा आशीर्वाद रही, लड़का खात रही है। हैं? सुनो, कितने लड़का चाहते हो? अरे बहुत ज्यादा, ज्यादा एक दर्जन। अरे तो का सुअर हो गया का तोहार मेहरारू, एक दर्जन में चाही एक बार में? अरे यार वही तो बात है, एक बार में थोड़ी चाही। अरे तो 12 नहीं मांगो, एक मांगो कि एक साल में, एक महीना में एक चाहिए कि साल में एक चाहिए? अरे साल वाला, महीना में कहाँ लड़का होत ही? लेकिन हमरे आशीर्वाद से 12-12 ठो पैदा होइहैं, एक महीना नहीं, एक दिन में पैदा होइहैं। अरे महाराज, इतना बड़ा आशीर्वाद न दिहा। कमाए खवाए पउब्या? हाँ बाबा। हाँ। बियाहवा के बाद जौन है लड़कवे नहीं होत रहे, होइ जइहैं? अरे बिल्कुल होई, सुना। रात मा दुई खुराक, दिन मा तीन खुराक, 24 घंटा मा पाँच खुराक बनी। खुराक समझत हा ना? हाँ, हाँ, बाबा। ए बच्चा। हाँ, बाबा। तनी इधर आओ, इधर आओ। हाँ, बाबा। एक बात बतउब्या? हाँ, बाबा। तोरे दिनौंधी होत के रतौंधी होत है? अरे बाबा, रतौंधी होत है, दिनौंधी दिनम नहीं देखा, रतिया में बहुत पेल के देखात है। रात में देखात है ना? अरे बहुत पेलुआ। अरे बस, ना देखात हो, आशीर्वाद दे, तुहका रात में देखाई, लेकिन दिन में देखाई, तोहार राते में काम है यहाँ। हाँ बाबा। एक काम करे तू। हाँ। धनकुट्टी देखे है गाँव में, धनकुट्टी? नहीं बाबा, हम एक चीज देखे है, चलन दे गड्डी, फटन दे टायर, खुद की गड्डी, खुद का टायर, चलेंगे दिल्ली, लाएंगे टायर बाबा। अरे बच्चा, बच्चा तू तो समझ गया, धनकुट्टी तुका कूटे का है, धनकुट्टी। ठीक बाबा, ठीक। ठीक है ना? हाँ बाबा। जा आज रात में तो ट्राई करके देखे, सुबेरे बाबा, सुबेरे में दिल्ली जा, रात में ट्रेन पकड़ा। सुबेरे रिजल्ट तुका तोरे हाथे में रही बच्चा। अब बाबा ना मिला ना? हाँ। तो तोहार आँखी वाँखी सब नोच जाऊँ हम। ए बच्चा, हाँ। आज तक अबे जौना रिकॉर्ड है, रिकॉर्ड। देखे बाबा, नहीं हम दांतो उचार लेई थी। 11,999 लोग हमरे दरवाजे पे आए, जिनके मेहरारू फूल के होई गए गुब्बारा, आज तक कबो हमरे दुआरे दोबारा नहीं आए। बाबा, ध्यान दिया, हम जात है दिल्ली। 2.5 लाख रुपया लागी, 2.5 लाख। ठीक है बाबा। हाँ, 2.5 लाख लागी, 2.5 लाख। अरे, कुछ कम कर लेते हैं बाबा। कम करे के मतलब है, एक रात दुलहिन हमरे खिया रही, तब अरे बाबा, ज्यादा बोल रहा, फिर पेल के मार दो। अरे साले, तोरे मेहरारू का देखा। हाँ। आज हम जात है। जा, जा बच्चा, जा। जोर तोरे माई कई है ना। ए बाबा। हाँ। घुसवा कम होई कि नहीं यार? अरे घूस लुआठे में कम होई, ससुर जहाँ तुका बच्चा पैदा करेगा, घूस कम करावे कहा है। अरे यार बाबा, कुछ कम कर देते हैं। 1 रुपया ना कम होई, 1 रुपया ना कम होई अब। अब जात है फिर। जा, जा, जा। अब आजे पहुँच जा। पहुँच जाया, पहुँच जाया। अब कल्ला भवा लड़का तो बहुत मारत तुका गिरा के आके। अगर बाबा का गिराए के मरबे तो तुम्हारी इलाज के करी एक बार। अरे हमारा बुच्छिन हो जाबे अगर झूठ बात होई तो। हे बच्चा। हाँ बाबा। जे हमरे दुअरवा से जाई भाग, ओके गड़िया में डाल देब आग। हे बाबा। हाँ। अगर ई बात सही होई, हाँ, तो घूस मिले। बिल्कुल। अब अगर बात ना सही होई, तो तुका हम बहुत का कहा मारब, इधर उधर कर जाओ। अरे मिली। हाँ, ठीक है बाबा, जात है। जा, जा, जा। हाँ, आकाश में वो लड़की को ए चेला, चेला हो। हाँ, बता। आज अपने दुआरे से जे भाग जाओ के गाँड़ में तू आग डाल दे साले के। तोरे बस के है नहीं ना। अरे सुन तो हमारी माई हो ना, तोरे दुआरवा जब माई दात्री माँ कहानी दबा, पीछे का करके। ए चेला, चेलवा। हाँ बाबा। चेलवा, पिछवा कोनो देखात आय बे? या, तुका। कौन आय? अरे, अरे, ई कौन मेहरारू है कि नारा खुल जात है बे? लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? अरे, ई तो बेधर्म कह दे ससुर। तोरे लगे में रह के घाय गई ना, हम जाए अपने बड़े भैया के भेज। लगभग 12,000 के वोल्टेज है के अंदर। तब तो तोहार ऑरेंज बढ़ाई दी। है फलियों जाई के बाबा। हो ना। जा बड़का लौंडा के भेज अपने। अरे नहीं रे। सुनो है पिपरा भवनिया ना। अरे बाबा। हाँ बच्चा। हमारा कुछ सुन लिया। का भा? बच्चा बाबा, ई नरवा हमसे बंधाता ही नहीं ना। नारा नहीं बंधाता है? अरे बाप रे, ई नरवा का गेट कीपर गायब होइगा का? गेट कीपर नहीं, मगर पूरा पीपर है हेरा। अच्छा। ए, ज्यादा ना बोल, है, छोड़ दे बे, ठीक ना का भाई। काली माई तू हो, धीरे से, धीरे से, धीरे से, धीरे से, धीरे से आवा, धीरे से आवा, धीरे से। काली, काली, महाकाली, वृंदावन की रहने वाली, काली कलकत्ते वाली, तेरा वचन न जाए खाली, भुकभुका के आना, झुकझुका के जाना, इस दरिया से आना, उस दरिया से जाना। बाबा मुबारक। अरे बाबा। का बात है, का बात है? हमार दुल्हा बाबा यहीं घुस का मिलते नहीं ना। अरे बाबा, बहुत मेहरारू वहाँ कहता ना, छोड़ दे, गाल लग गया, जा। अरे बाबा, कौनो उपाय लगाओ, जल्दी ढूंढ दिए। छोड़ दे का बाबा? छोड़ दे, छोड़ दे, छोड़ दे, छोड़ दे, छोड़ दे। छोड़ दे, कहाँ से हुआ? ए चेला, हाँ। एका ले जाके टटिया के पीछे इलाज के किया, वो टटिया के पीछे ले जाए, कहता सब ले जाओ भाई बाबा, छोड़ दे ना, एकदम बाबा, छोड़ देता है। अरे धीरे से आवा, धीरे से। चल जगरनिया। चेलवा। हाँ बाबा। आज तक ओझाई करत होई गवा, लेकिन एह तरह रंडी मेहरारू नहीं देखे हम। ये बड़ी अच्छी बात कही है। आज के सारा भूत उतर जइहा। जा, जा, एका इलाज कइ के आवा पहले तू, हमरे बस के नहीं बाबा, जात है। रुको जरा, सबर करो। अरे माई हो ना। हे भगवान, हमहू का मुँह देखावे लायक छोड़ा, नहीं तो बाबा के नाम पे हमार बाबा भंडारा, हमारा होइ जाई भंडारा। अरे चेलवा, जल्दी आवा यार। बाबा। हाँ चेला। आ गई ना, भोलेनाथ की कृपा होई ना। हाँ। अब कबो गरमइहैं ना, एकदम ठंडा कर दे भोले। आवा। ये देखा था हमार अरे, तू, ए बेटा, ए चेला, तू हमार पूरी आधी समस्या दूर कर दिया तू तो। आज तो ई शंकर जी, आज देखा मार पन्हान है, मार बस, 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 बस। अब ना इन्हें बुला। अरे भले ना आवा है। बाबा के लगे मार लपर लपर करत रही, चेला उनका ठीक है कह दे। बहुत सही करया, तू ठंडवा जा, ठीक करया। बाबा। हाँ। अब जौन है एक आध ग्रह कऊ राते में काम है। आवत है, आवत है, आवत है। हाँ बाबा, एक जगह लुपुर लुपुर बत्ती करत क्या है? आवत है, आवत है, दजरक नतिया, आवत है। सोनो लिया। आवत है, आवत है, कोनो। बाबा, एक जना आवत है। चल, चल, ढोंग रचा, ढोंग रचा। हाँ, क्या बात है? अरे बाबा, का? तू कहूँ हमका दे आशीर्वाद, हमार मेहररुआ गए भाग। अरे बच्चा। मेहररुआ भाग गए बच्चा। हाँ बाबा, तू तो हमरा कौनो क्रिया के नहीं छोड़ा, लुटेरा बना दिया बाबा, जे कहीं भरोसा रहन उ गए भाग। बर्बाद हो गया का? अरे बाबा, हम बर्बाद हो गए। बाबा। हाँ। ऐसा मंत्र मारा कि एके घर भर जाए। का बाबा, कौन बात भाई? का कारण आ कि भाग मेहरारू? कारण का रहन बाबा कि हमार दूनो पटरी नहीं खात रही सी। पटरी ना खाए के कारण, रुका, हम पता लगावत हई बच्चा। अरे बाबा, भरोसे हमारे। बुम, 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 बारा। ए बच्चा। हाँ बाबा। बतावत हई कहे बरे गए हाय। बता दे बाबा। चेलवा। हाँ बाबा। ई ओका भोजन राशन पानी नहीं अटाए पावत है। अरे इनके सरऊ के कुछ हइयो है घरे भूजी भांजी। ए बच्चा। बाबा हम बहुत ई देखत हा, देखत हा, अंगुरी टेढ़ है, एका सीधा कर लेवा करा, सीधा करा करा। ए बाबा। हाँ, बाबा। हाँ। एके मेहररुआ कहा तो छोहारा लावा। ए सरऊ का अंगूर ले जाए एक दिन छोहारा के बदले। अरे साले छोहारा खवावा, मुनक्का खवावा, बादाम खवावा, चाउमीन खवावा, जहाँ जौन खवावा, लेकिन कौनी तरह का मनावा। ए बाबा। हाँ। उ सकेतवा धान के चाउर मांगत है। तो सकेतवा वाला धान लेके आवा जा, लेकिन ओका खवावा, जौन कहा ओका खवावा। हम गरीब मनई है बाबा, हम अकेले आदमी का का करी? ए बाबा, मंसूरी धान के चाउर मांगत है। तो मंसूरी धान मांगत कि मंसूरिया के मेहरारू मांगत? गरीब है तो तू हमसे पैदा, हमसे मंसूरिया के नाम लेत है बाबा, एका बहुत मारी हमरे गाँव के मनइया है। ये सब क्या देखना पड़ रहा है? अरे बाबा, तोरे भरोसे हमरे मेहररुआ कौनी तरह बनावा, ई बतावा। हाँ बाबा। तू गरीब पैदा भया है कि गरीब हमसे हम बना दे तुका यार? बाबा, हमका लागत पूरा धन तू ही लूट खाया। हमें लूट खाए? हाँ। बाबा, एक मंत्र। तीन चार फट्ठा मारा तो इनका गरियावत है यार बड़ी देर से। अरे अगर फट्ठा मार देबा जब ना, कल से कोनो कस्टमर आई ना, जब ना भूखे मर जावा, जे जो देखा थे गोल गोल चमकत है, खाए खाए के। सुनत है का? हाँ, कनवा कैसे फाड़ फाड़ चितवत है यही में। ये चेला, हाँ। चुप्पे चुप्पे बोला, चुप्पे चुप्पे बोला, नहीं साहब, अरे देवा। भंडारा करी सारा ये गड़बड़ है बाबा। सात जनो हमका लागत दूसरे के मेहरारू बैठाए रहन का बाबा, भाग गया है हजार। हाँ, रुका, एका सारे कौनी तरह भगाओ रे, जो ना सारा बड़ा खराब है मनइया। हाँ यार बाबा। ओ काली माई, तू लेती हुई इनका डस, तू मेहररुआ से धोखा जाओ कारा, तू मेहररुआ तू गलतवा से मारी हो ना। अरे का बोला था बाबा तू? मेहरारू को लाते मरवाओ गया हमका। जब तू तोहरे घर में मेहरारू आए, अब सच्चाई सुन ले, जब तोहरे घर में मेहरारू आ तो दूसरे के मेहरारू के साथे कहे सोवत है? अरे नहीं बाबा, तू कहाँ देख्या हमका? अरे हम देखत हई, अपने दूरबीन से देखत हई, अपने दृष्टिकोण से देखत हई, हरामखोर। ई जौन तोहार चेलवा है ना बाबा, हाँ। ई तोरे मेहरारू को रोज देखत है घूर। अरे लाते से मारब, हमरी मेहरारू की बात करे तो लाते से मारब। ई जौन चेला के रखे है ना बाबा। जा, जा, जा रे, तुका जला के राख कर देब, जा, जा, जा। जा बाबा। हाँ, हाँ। महाराज। हाँ। ऐसा कौनो मंत्र मारते दुआरे चला जाए, बड़ा खच्चर मनई आ गया। बस एक बार में चला जी, देखे आप। हाँ। कुछ कहे का चेला? ओ बम्बई। No, no, no. देखा? हाँ बाबा। चला गा ना? शक्ति तो अपरंपार है। जा, जा, एक कमंडल पानी लेके आवा, तब दूसर चेला आवे कोनो। हाँ, जाए रहिन पानी लावे, तुम्हरे बप्पा के नौकरी करी थी का यार? जा, जा। अरे, हमार तो चेला है नहीं, जा।